हाँ, पैसवा? पैसवा जौन ना कुछ एक जने उधार ले रहे उनसे, तो 10 राउंड मारत रहे तो उनके मुँह में फेंक दे हम। बोले भी ना मारती यहाँ पे। का बोला तो हम का खाई, कटैया दबा दी, मर जाती। कहाँ गए तोर बाबू? तू ही से पूछत ही। हाँ, तो गा हाँ, उन्हीं जहाँ पैसवा ले हैं, और कहाँ जाएंगे? आ, तो सुन, एक दाईं कह सुनता हूँ ना। का सुनी का? मार बुधनात है। मूड खराब है कल से। केथक मूड तोहार खराब है, हम पूछत ही। अरे, पैसा लइ गया हाँ, वहाँ रिश्तेदार हैं ने, गाली गलौज करिहैं, पैसा लइ गया हाँ। पैसा लइ गया हाँ, तो वहाँ कमाई ना जाई, तोरे बाप के कमाई दे, समझे? इतना जिन बोला तू। आहे, आ तो घर आए का, हमका जिन भेजे हो तू फिर। अरे, चले गए तो का हुआ? हमका? डर करिए तो का जाना हुआ। अरे, का दान हो, चला ठीक है, का तू हर बात पर ए रे भीख मा आई गए। बताए दा कहाँ गए रहा? नहीं, किए गए रहे यार, उनका हम बताए दीन सारी बात। हाँ। कि ऐसे ऐसे बात हो गया है भैया। कहेन, "अरे यार, हम केहू का हार चुका है।" कितना होए बाबू, अगला आदमी यह सोचे कि बहाना बतावत हाँ, अबहीं मांगे है। वो कहत हाँ कि यार, हम भैया हार चुका है, केहू को पैसा दे क्या, एक मारा हम तोहसे कहे 4-6 दिन के समय लेके कहे कि हम कहे कतो यार होए, वार होए, तो मतलब 4-6 दिन में पैसवा आ जाए। एक मारा कहे ना, उनका 5-6 दिन के टाइम लेके तब उनका कहे कि तोहका इतना दिन में दे देबे। कुछ कतो के से कुछ करे यहाँ, अच्छा। बाहर यहाँ जमीन उमीन क्यों लेता है ना? हाँ, हाँ। हाँ। तो का कहन? कहन भाई देखा कैसो कराव ना, हमार जबान अगर कट गई जान ले, फिर हमार बेइज्जत हो जाब यार। और का? अब इनकी खान रहा तो बताए दे। अरे मारा ये लिहाड़ा हाँ, और वह उल्टा दांत तोहका जो उल्टा रेरियावत रहन और उल्टा सीधा बोलत रहन है। अरे तो होश में ना रहन तब रेरियावत रहन का हो? तो होश में रही, वो तो कहीं घरे बतउबे जिन करे अपने बाबू से। के कहिस? मौसी और के, का हम झूठ बोलत ही, कहीं घरे जिन बताए पाई। हम तो कहते ही जा उनके घरे। अबहीं मिले हुए। जाब तो है ये, गए ना गए के मतलब का बात हुआ, यहाँ बतावे जा उनके घरे। तब ये चिल्लाने काम चले? उनसे पूछत ही तो ऐंठत हा, तो ओका कहते तू ऐंठत हा। ऐंठे वाली बात ही नहीं है, काहे के ना ऐंठे मनई? अरे तो अब दई दिन तो गलती करे नहीं ही। इतना जान रहे कि तनी जल्दी उन्हें मांगे लगी हैं। होय, हम तोहका कौनो चीज देहे ही धरे बरे, तो तू का करबू, दूसरे के बांट देबू? दूसरे के ना, उन्हें करे लगी, मार चरौरी करे लगी, दीन नहीं दीन ना, तो कबो ना दे देत रहे इतना दिन। ते का आखिर हमहू से पूछ सकत रहू हूँ, फिर वह बतिया बार बार यार, जा हियां से, जा। हाँ, जात तो है ये ही। ये ही, वह हाल यह है, इतनी बड़ी गलती कर डाली, कहत यहाँ हमसे गलती हो गई। अरे, जा, हम तो कहब बाबू को ऐसे वो कहे दे, करें व्यवस्था, खाए जानत हन दे वैसे, जैसे खाए हैं वैसे दें। जात ही, कपड़ा पहन के। रिश्तेदारी में ही बिना कहित पैसा ना दे, रिश्तेदारी खराब हो और पैसा हो जाए। ठीक है, हम जाते हैं। हाँ, ठीक है। और रहा ही दुआरे। कह दे, कैसे कह दें, का इतना ना उनका हम साफ साफ कह देब, देखा, हम जौन तो बिना हमरे जानकारी के पैसा दे दी ही, हैं? हाँ। और हमका बताए होते तो हम तो हाय और व्यवस्था करित, लेकिन ओहमन से हम न देत भाई। और का? कतो न कतो से हम देवा दीत या कैसे न कैसे कही तोका और तरीका बताइत। हम तो सोचे कहा तहाँ गाय देखेन, भैंस देखेन, इनके तो कहा तहाँ बस अब चलत ही हमहू साढ़ू भाई ये करब। अरे करे देखेन के बाद इनका तो है हो। हैं? करतब हइये नहीं यहाँ। करतब नहीं, ये का इतना दिन कमार रहेन हैं परदेस में, हैं? जब भी उच रुपया चुकी ना आए गए, तब भी इनके धंधा ना सूझे। का कमात हैं, 6 महीना कमाइहे तो 1 साल खाइहे बैठ के। तू है कहा तब बराबर है। चलो ठीक है। ठीक। कहाँ गएन अम्मा? का जानी, यही उन्नीस के ने 1 घंटा होत होई। यही वो गएन न, हमसे बोले न डोले। बतावा, हमरे दीदी के बेटवा काल आ रहा है, जवन जवन अपने दुआरे बोलेन है, उ कभो आए मुड़ के? का आए? ऐसे ऐसे कुल से ये बदनाम हो जाता, गाँव, देश, नात, बात, इनका ये लक्षुरती ना ने, हम बहुत पाकि गए ही, का करी? कहा था? वो तहन न तो मारत बनता है, न गरियावत बनता है। कहा था, हाँ, कि तोहरे पैसा चुका है, तो हमरे घरे मांगे आए बाटे। आए, इतना ताल्लुकदार हाँ, देता दान भा हाँ, इनके यहाँ मांगे आए रहे। हमारे गाड़े काम चला देहन। मारा अब हम जान ले जीव निकरत रहे ना, तो हम माँगे ना जाब पैसा। का करे जाबू, एक दाएँ होइ गे, दुइ दाएँ होइ गे, इनकर ये रीतिनिया। बतावा, हमरे दीदी न जीजा से चोराए के देहे रहिन पैसवा। हाँ, हाँ, देहे रही होइहैं, बहनी के ममता या कहीं होइहैं, लइ जाए। हमका पता ना रहा, दीदी के बेटवा ना बतावे लाग काल। हाँ, कि पापा से चोरी से देहे हैं तोका। अब बतावा। उनहू कहाँ फदीहत होए। हमरी ताई उनहू बिगड़ी जइहैं, हमरे कुछ समझे नहीं आवत है, लागत है हम दऊ न पाउब, इहे चाल चलन रहे तो। कहाँ से दे मिले? आखिर वो रुपयो न गइये लेहेन, न उन्हीं के दे, का होई गे? पता नहीं का होई गे, इहे तो हमहू पूछत है इहे चीजिया, तो मारे दौड़त ही किचकिचाए, किचकिचाए, तो का करी हम? तू गलती किहू कि जौन उनके हाथ में पकड़ाए दिहू है, तू पाए रहू है, तू संधा लियाई के धई देतू, जवन काम करतेन, उही भरे के पैसा देतू। अरे, हम दूसरे होशियारी से उनका हम कहे लइले, हम सोचे तनिक जिम्मेदारी रहे, कमाई के देइहैं समय से, ए बरे याद हम कहे लइले। ऐसे जिम्मेदारी ना चले भैया। इनका उहीं रहेन है, उहीं रहे देक रहा। तू कहू बेटवा इहीं रहा, केहू करे वाले ना है, एक मनसेधू घर में जरूरी यहाँ, का जरूरी यहाँ, कौनो जरूरत के काम करत हिन? करतन तो ना, अब का करी, चचुरा धई के निसर निसर भाग, इहो तो ना कही जात बा। पूत हन, इहो जरत है, इहो जरत है, पेटवा पिठिया दुइनो जरत है। का करी रे हम? आवत हाँ। फिर भुखाई गया का चला हा? भैया। हाँ माई। नात बात का पैसा बेटवा, तू काल कहत बा, हमरे बहनी के बेटवा के बेइज्जत उतार लेन है। के? ऐसन बोलेन है तुहिन। के आ करके, कौन ससुर कर आई, पहले ही बताओ, ओकर खाल खींच ले, अगर हियाँ अगर बोल दी, नात बात को उल्टा सीधे का बता देते ही, चाहे जे अपना के लगाए ले। के आ बोली? हम बोले है? तो पैसा चुकत हियाँ है, पैसा मांगे भाग जाए यहाँ से, ये बतावत बा। हम का करे बोलब, चुप रह तू, इतना जौन अटे, हम नाही अनभिज्ञ होइ गया है कि जौन है, नात बात का हम गरियाउब जौन अटे, हम का करे गरियाउब? बस, बहुत सफाई दे के जरूरत ना है ना, जानता है कि नहीं? काला एबे कहा हमरे दीदी के बेटौना आए रहन तो कि हमरे घरे आए हा तू भीख मांगे, पैसा तू लाए हा पर पैसा मांगे हुआ आए रहन ही। हम कुछ ना कहे, ठीक है? तोका सबका जौन बने बने तोका सबका कहा के हो ना, कहा हम। हमरे ई नहीं समझ में आवत है कि तू चाहत का बाटे, जौन चाहत हो बताए दिया। हम का चाहब बतावत हम तो सोचत है कि दुइ ठी गाय आई गया, आराम से दूध गार के दूध बेची, आराम से जिंदगी कटे, और का सोचत है, और का तो चाहत है? भैया हो। हाँ। एकर हम सोचत है कि कमाए वाला उद्यम के है यहाँ। एक कैती की पेजा, एक कैती उद्यम बाढ़ा रही। तू सुधरबे ना, तू सुधरबे ना। नहीं। अच्छा, हम मानते ही कुछ ना उनका कहे। हम कह दे, तू पैसवा का क्या भैया, हमका पैसवा दे दे। कौन पैसा? जौन उनकी बहनिया के से आए है, 50,000। आए ले, तोका पता ही ना है ना? नहीं। इतना तीन तीन जने उधार ले रहे हैं, दई दे और का। आ देखबे बहू, 20,000 तोरे सामने दे, का कौनो ओमन चोरी है, हम कहत ही आए। तो का भैया, उधार काढ़ काढ़ के तू ये गोहूँ पिसावत हाँ, उधार काढ़ के गोहूँ पिसावत ही, बैठ के खात हिन। इहिन त गवा और कहाँ गवा? इनका जिभिया पाँच हाथे खोज गया है। टेंशन जिन ला, सब पूरा हो जाए। का पूरा हो जाए? आज नहीं तो कल उनका हम दे दे। अरे हमारे साढ़ू हैं, सब समझत हैं वो। साढ़ू हैं। ठीक है, कितना है ये है? 50,000 रुपये ली, एक्को झटका के नहीं न हमरे। बस। हाँ, जहाँ डंडवार कूद जा, जा। डंडवा? हाँ, तिजोरी तोरी ले जा। अरे नहीं माई, तू जौन आई। हाँ। ये सब गलत सोच नहीं रखा। हाँ। उ दिन दूर ना, जौने दिन हम कमाए लागब। हमार इहे मन कहता, अब कौन मुँह देखाई, जाई कतौ बूढ़ भारा के मर जाई का अब? केका तोका मुँह ना देखावे के हमें ना आए, आए? हमका देखे कि हम दूसरे देखबू का करे मुँह देखावे, पहले ही बताओ, हाँ? हम कहते ही हमरा दीदी अरे का कहिए भैया, पैसवा जौन ले आए ही। अरे दीदी अरे फोन लगाए के बताई दिया। का बताई दी? बता दे। तोहिन बता दे। ओसी ना बनता, तोसी बनता। तोहिन बता दे कि 50,000 रुपये हाँ, बता दे। बताई दे अपने दीदी का कि ऐसा है कि खर्चा हो गया है, दे देबे अगले महीने में। तो कहाँ खर्चा हो गया है भाई? खर्चा होइ गया है, खर्चा होइ गया है कहि के। अरे जौन लेहे रहे पैसवा उधार। तू जा सरगे, तोहसे हम उगिया गए, जानता कि नहीं, तोहसे बात करे लाए नहीं है। हे का बा? अरे बद्दिया कैसे बतलात क्या है हमसे, हैं? भले बतलात क्या है। एकरे समझ में ना आवता कौनो चीज। इनका भा का बा, हम कहत ही। आखिर कौनो मतलब ना ने तोरा जौन बोलती है तू फालतू में। अगली नहीं है, का बताई, इनके समझाओ, थक गए लेकिन। है ये। बोला जी। अरे। जय राम, जय राम। जय राम, जय राम। और साढ़ू बा, का हाल चाल है? और सब ठीक है भैया। बढ़िया है सब? बढ़िया चाहिए जौन आटे। और घरे कितना भले भाई? हाँ, सब ठीक है घरे। सुनती है? ए! जय। साढ़ू भाई आया। अरे ठीक पानी है। पिए लेते आवा। पानी दाना तो होत रहे, हम कुछ काम से आए हैं। बताओ साढ़ू भाई। काम से ऐसा आए हैं हाँ, हाँ। कि काल लड़किया को पठाए रहे हैं। हाँ, हाँ। तो उनका तू खूब उल्टा सीधा बोले हा कि हियाँ आया हा जौन आटे हमरे हियाँ, पैसा चुक जाए तो उबिया हमरे हियाँ मांगे उबिया, और बड़ाऊ आहा, जा जौन करे खो कई लेहा, ना देबै, हैं? ये सब कहते हैं। माई, केउ घरे आ रहन का हियाँ? केउ दुआरे आ रहन का, अपने पूछत ही? ना के आया? का बोले केउ? तू बोले है यार, बिना मतलब वाली बात ना करा। क्यों बोले? हम? तू बोले हा, दारू पे रहा हा, हाँ? तो ये करता है तू? और वो रुपया लाया है, दोनों परानी गया, हमसे एक आखर सांस ना लिहा कि हमका का कहती पैसा चाही। और मेहरारू से हमरे जौन आटे दोनों परानी जाए, कोई भीतरे मांग के वो पैसा उनका हम दे रहे हैं, हम केहू से रुपया जौन ते लाए रहे हैं। हम इकट्ठा कर ले रहे तो वो कहेन कि भैया अबे पैसवा न चाही, रहाई दे, हाँ, अबे रखा रहाई दे, जब हमका काम लागे तो ले लेबे। तो हमारा उनके व्यवहार चलत रहत है, मौके पर उनहु हमका दे देते हैं, हम उनका दे देते हैं। और जमाने तो वो पैसा हम धरे रहे, तो भाई काल अचानक में हमका सवेरे कहेन कि जौन ते मिलेन, कहेन भैया पैसवा जौन ते एक जने के हम कहे ही, मतलब अबे ना, आज भियान ना कहत है, कहेन 4-6 दिन को उनका समय लेहे ही, 4-6 दिन में दे दिया। तो हम कहे, "भाई, 4-6 दिन बाद यह तो महू समाज ही लेई पैसा आपन।" उहे का कहा थी, उनसी मलकिन से कहे, हम कहे कि पैसवा उनका दे के आ, लावा दे दी। तब बोलबे न भाई, हम कहे, "का भा?" कहे, "पैसवा तो हम अपने बहिनियों को दे दीन, हैं, 50,000 रुपया।" तो हम कहे, "भैया, एक आखर पूछे के तो चाहिए, आखिर पैसवा दे देत गया, हाँ?" हाँ, पूछे के तो चाहिए। हैं? हम ओका कथा कहीं, तू तो कहे रहा 2 महीना बाद लागे। अरे हम कहे रहे, सामने वाला तो तू, ओका एक आखर कम से कम कहे के चाही कि तोका मांगत यहाँ दे दिन, हम कतो से और इंतजाम करित, कुछ ना कुछ व्यवस्था करित, हैं? अब एकाएक हमरे ऊपर आइ गए, और वो काल बेटवा के पठाए ते ओका दुनिया भर एक उल्टा सीधा उ करता है। अच्छा चलो ठीक है, मान लीन 50,000 ला रहा, कै गाय लाया? गाय साढ़ू भाई तोसी झूठ ना बोलते ही। हाँ। देखे ही बस लावे के कील है हमका। हाँ, पैसवा? पैसवा जो ना कुछ एक जने उधार ले रहे उनसे तो 10 राउंड मारत रहन तो उनके मुँह में फेंक दे हम 20,000। ले गया। बची 30,000, 30,000 में दू जने सौ ले रहे हैं। तो उन्हों आके मांग लेन, बची 10,000, 10,000 में खर्चा हुई। ये है। का करबे यार तू अपनी जिंदगी में, हमका बताई द्या। अरे, रह जाओ। सोचत ही हम का सुनो भाई, ये 10,000 रह गए हैं, तू इनसे पूछा कि 10,000 कौनी मेहरारू का, कौनी बिटिया बेटवा, कौनी माई का? अरे, जो दारू पिए, गांजा पिए, उ का कहा थी, उ ओकरे पैसा टिके? हैं? अब ये तो अच्छा लगता है कि केहू आ रहा कुछ कहे से काम आई, केहू आ रहा अपने दुआरे। अरे तू अपन मुँह देखते। सुध ना है, हम का बात अरे यार, तू अब हाँ, मूड न खराब करा, कहाँ गई? अरे तैं सुन ले। हाँ, लिया देखा, हमका ई सब ढेर पिचाल अच्छा ना लगत, हमका पैसा चाहिए बस। चाहिए, आया है नात बात, एको दाँ केहू सांस ना लेते नहीं। हम कहत ही का आई सब होत है, आखिर तू गए रहू का हमसे एक आखर ना बोल सकत रहू कि हमका पैसा चाही, का चाही? अरे हम कह दे देबे का, अब जीजा से मांगी, दीदी से कह देत ही। अब हमका वो आदमी पैसा दे क्या है? साढ़ू भाई तोसे झूठ ना बोलते ही हम, ई बात हम राज राज रखोइए रहे यार, तोहका नहीं जानकारी हो देवइया रहे, लेकिन कहते नाय, पोल खुल गई। यार शांति रहा तू, तोसी हम बात ना करता ही, समझ गया कि नाय? तो हम कैसे करी? हमका दे क्या है भाई? हम केहू पैसा हारे रहे, ओका धरे रहे पैसा, ऐसे केहू 50-50 हजार घरे में न रखे रहे। लावा जीजा क हमरे, जा पैसा द्या। हमरे लगे भाई 5 रुपये ना है ना, तू बताओ दिया कहाँ लाइके दी? हम कहत है 20 हजार रुपये त खर्चा किहे हम। अरे जौन, तोका का पता है कि कितना खर्चा करे ही हम? तो पता ना है ना तो बतावा ना। हमरे लगे एको रुपये ना बची, सब खर्चा होइए है। एक काम करा। हाँ। मंगलसूत्र रखे हैं नहीं? देखा है का है जगाड़े का, ऐसी बउराई गया है। का करबे ओका? नहीं आवत है। तोहार बनवावा। बेच के पैसा देबे। बनवाए रहे। अरे बियाहे में पाए रही का कौनो के दे खैरात। परुआ? माई बियाहे में पाए रही ही हमरे, तो एक बेच के दे देत ही। हम कहत है बियाह में परुआ पाए रहे, दिन तो हमारा या। का करे नहीं, मेहरारू लड़के सब गहने धई दे। ये नहीं, एक लेके गहने धर, कपड़ा ना दे, गहना ना दे। वैसे होबे करत ही। ले जाइए मेहरारू, चल बेच दे, चाहे गहने धर दे। रखे ही, तोरे मरे के बाद कामे बरी। समझे? क्या यार? बोल दिया तो बहुत उल्टा। एमू सुना, धिक्कार है तोहरी जिंदगी में, कतो चुल्लू में पानी में निकलवा दरर लेते, हाँ? तोरे शर्म तो बा नहीं। साढ़ू भाई, तू गलत समझता हमका। गलत ना समझत ही, गलत बाटे तू। का समझा? तू गलत बाटे, 100% से गलत बाटे। ई मान के चला, 50,000 में 1 रुपया कम न हो दे, पाई पाई तो अदा कइ देबे हम। अरे तू कब अदा कइ देबे यार? पता नहीं उ दिन कब आए। कब अदा होए? हम का जनी? तोसे पूछत हम, बतावा, हथवा तो तू मांगे है। अच्छा, एक आदमी होत है कि अगर ओकरे अंदर लाज शरम हो तो ओकरे चेहरा सिकन होत है, लेकिन इनके चेहरा तनके उघाई ना है ना। लाज शरम कि केहू को दे क्या है कि का है, कैसे है, मान गए अब कि पक्का जैसे नशेड़ी होत हैं वैसे है। कि उनका कौनो चीज का गम ना हो, तो ऐसे तोहका गम ना है यार। बेइज्जत करता है साढ़ू भाई दुआरे आइके। अब लाज शरम धोए पी ले हैं सब। बेइज्जत करता है, देख ले तो आज अब है। इज्जत कहाँ संजोवा की बने? ये है, जो भैया, बेइज्जत क्या करी है तो? अब आई संजोवा की इज्जत बने, का करी, पुट ठारन ना तन का तो टांग तोड़ दे। लावा कुछ रखे हो द्या और का बताई। का तोरे किहाँ भीख मांगे आए हैं, लावा कुछ रखे हो द्या, उनका पैसा दे पूरा। तीतिर बटेर ना करे का, इकट्ठा ला ही, इकट्ठा दे, चाहे जहाँ दे। नैहरे जात रहो, कुछ बर विदाई पावा रखे उखे बाद। हाँ। अरे यार, तू मनई है का है यार, मूड और खराब करता है तू, समझ गया कि नहीं? नैहर बहनिया और हम काढ़ मूस के ले आई, इनका दे तो चले दारू चौंकाई। अरे हमका पहली बात हमका ई पता ना रही बात, अगर एक आखिर सन के होती ना, हम रिश्तेदारी में लेन देन करबे न करी, हमका पता है ना। ई रिश्तेदारी में जौन तो पैसा ले दे लिया ना, सब मारा जौन तो सब नाश हो जात है। या तो इसे रिश्तेदार हो पानीदार। साढ़ू भाई, हाथ जोड़ते ही दुअरवा जिन चिल्ला, देखा था चार मनई लखत है। हाँ, चार मनई ऐसे लखी है यार। मान जाइए। हम कहत है अबे कुछ ना भाई का जान लिया, हम ही लाग नगाड़ा बजवाऊ। अबे तू हमका ना जानते, हम बहुत बेशरम हई। राम आधार में हो लखतिया हैं। हम कहत ही हम ही नगाड़ा बजवाऊ, पूरा गौना इकट्ठा होए, एका जान ले। का लखत है यार भाई, जा यार। चुप्पे चुप्पे लखत है। चला हम जात ही। बिहान ताना मारी है, लखता अकेल ना है यहाँ, समझे? मुला तू मुँह देखाऊ। दे, साढ़ू भाई दे। अरे यार, तू बोलबे न करा यार, मूड खराब करता बिना मतलब का। तू इन झरुक नाती चाहे जौन करा, जानता है कि नहीं, तोहरे चक्कर में आज चार ठी बोल के गए नहीं, एक लोटा पानी नहीं पीन। अरे हम का रोके रहे पानी तू हमार नैहर बहनिया और सब चापर कइ देबे, नाश कइ देबे। नाश तू करती है, बतावत है, पानी ना पिए पाऊ, दुनिया कहाँ पौधन गड़े हमका। बोला जी ना, हाँ। मारम ना, हमारे गलती तो तू सही हो तू निकालती है, तू निकालती है। कबिलान गाड़। तू बिना मारे खोवा है। का करे ही? तोहार तो टांग तोड़ दे तो सही है, ना दांत होई के दुआरे चला गए तोहरी जाति। हम उनका गरियाए ना माई, बता देते ही हम, जौन तू से को बिगड़त गया है। का ला रहे हैं प्रताप, का का ना बोले उनका? उनका हमके होइत बोले वाला है, हम काहे के बोलब? जैसे इनका बोले वैसे बोले ही। तोहरे नीच के मोहे ना लागे बेकार है, तोसी हम बात ना करा। तू ऊंच जात यहू ना। हाँ, तोहरे खाए के चर्बी चढ़ी है ना, सब मस्ती झाड़ दे, घबरा जिन। हाँ। तनी दवाई दूध घी खियावत आ गए और के मोटाई चाहिए। अपन मोटाई देखा, 10 जने पछुआए रहिए, जब जेब में पैसा देखिए, 10 जने मनोज हा हो, मनोज हा हो, फूल के गुब्बारा हो। बनाए ही, चारों कइतिया बनाए ही। बनाए हा, दई दे। हाँ। बनाए हा, जाल लिया, वो दई दे। 1 रुपया न देब, जौन जौन करे को जगह कइ ले हम आए। देब। लइहें जौन तू कहत या ना। अरे तोरे जीजे के फूटी कौड़ी न देब, अबे तू बोल के का मरत या, तू बोले बिना ना देब 1 रुपया, जौन उखाड़ उखाड़ लइहें। अबे हमका जनबे नाहीं बायन नाहीं के ही। हाँ, पीत तो पीत है, अपन पीत है। बतावा चली यहाँ तू हमका बोले बिना मरती यहाँ बे। का होला तो हम का खाई, पकड़ दबा दी, मर जाती। हाँ, तई हाथ जिन लगाऊ ना, ठीक ना हो तोका हम बता देत ही। तो का चोखड़त हाँ। बाटे? का बोल गऊ हियाँ तू? वैसे हाँ? तू हइये है वही लायक। ना जानता कि नहीं? ना दे, फूटी कौड़ी ना दे। देखी तू का करथू। तोहरे जीजा, तोहरे दीदी, देखी हमार का कइ लेत हन। अब सीधे चला जा, इज्जत से नहीं, ठीक ना होए का जान ले। 50,000 है ना, 50 रुपया भी ना तरसवा ले, देखी हमार का करत हन। तू चला जा हियाँ से। हाँ। चला जा, बस इज्जत इतने में है। तू अबे हमका जनबे ना भऊ नहीं। बौरा हुई लौट के आया जी, मर बिलाई जाया। जानता है कि नहीं? तोसे हम अघाय गए। लिहू तोका देब पैसा, काहे घबरात क्या तू? उल्टा सीधा बोलवाया, चार फिर जौन की इतना पहले हजे बोलत रहे, गुस्साने में इतना हमहू का, इनका तो झलक नाती तनी छोड़ दिया था। आज यह कुछ ना बेचाए ले आवे, और दे चाहे जहाँ से दे, बस हम कुछ ना जाने। कहाँ गऊ? आवत बताई। का बा, मिला? हम कुछ ना जानित, अब चाहे जहाँ से लाइके दे, हमका रुपये चाही बस, एका जान लिहू बस। का कहीं कुछ बताऊ बिया? का कहीं? ओकरे कौनो जौन टा लाजे शरम नानू बा, एकदम से महा नीच, समझ गयो कि नाहीं? अहियाँ तो बहुत मीठ मीठ बोलत रहन है। मीठ मीठ का? दारू चौक है, दारू गांजा पिए वाले के जौन टा कौनो शरम लिहाज होत है, जैसे ओका कौनो फर्क ही ना है ना, हम का बोलत ही, का कहत ही, हैं, जाना झाड़ू भाई, जाना झाड़ू भाई, दाई दे पैसवा तहार। और इतना मना कहे मारी ही मुँह में पे एकदम भागता हो जा हरामखोर के। का भा? का भा का? अरे यार, ओकरे न लाज है, न शरम है। वो तो कल्हिए हम आए। न ओकरे कौनो प्रकार के डर है। ते रहन आज की ना है। कहा तहा हम कहे, कहो मेरे बेटवा का कहा? कहा तहा कौन ससुर कही सा? के कही सा? माई के कही सा? कहीं बोल्या जिन। हम कहे दारू पी के, और मतलब का कहे भुलाइ गया? हैं? हम लेकिन हम ना जाब, लास्ट रहन। न तू जाबे, न हम जाबे, अबे जइहे ये। हाँ, ठीक है, हम जब लिया तो चलबे। जिस तरह इज्जत करे के ना, लिया जाए? इनके बगली का बाबू के ले जौन चलिए घर अब का है, हम? इनके बगली जौन घर है, हाँ। छत, हाँ। ओपा खड़ा हो हंसत रहन एक दुई जने। सोच ले नहीं। रह दे, हम अब जाके हम बताओ सब बोले ना, अरिये बगल एक मनई लखा कहा तहाँ चुप रहा साढ़ू, आरी बगल मनई देखत, हम कहे देखे नहीं, नगाड़ा बजवाऊ भी हो, बता देते, हम बहुत बेकार आदमी यही। वह हाल यह है। देख, हमका अब ना जाए क्या है। अरे यार, हम ना, हम यही मारे रिश्तेदारी फिश्तेदारी पैसा कौड़ी दे लाए ना रहत, कितनो घनिष्ठता रहा है, या तो उस तरह मनई रहे। उन्हें देबे, अब उन्हें तीत होबे, लास्ट में गलती तोहरे निकले। निकरबे करे। 10, 20, 50 हजार देबे, ओकरे बाद लास्ट में गलती निकले तोहरे। अब गलती अपना सबके निकले। चला जाए दे, अब हम जाब, केहू जिन जा। बहन तो भीख मांगा, इसे सब चलावत है। हाँ, तो जाब तो उनका पनिया ले उतार दे, उनका जनते ना है। पहली बात उनका का कही, जौन आ रही फुसलिया के लेके गई। जौन मन कहे, ओका कहा का, कह डावा जौन जौन कह पावे। जा तुम ही बताओ, दुअरवा उनके हियाँ का बार वाला मतलब बा? आज नहीं पे रही। हाँ, तब ठीक। हियाँ बोले कौन मतलब है जब? फिर कहीं के आ रहे। नहीं, नहीं, तो आज ना पे रहन, अब पे होतन तो फिर उल्टा बोलतन तो हम वही लागन जौन तो फिर हम भूल जाइत कि साढ़ू है कि सड़ुआइन है। समझ गए कि ना? रिश्तेदार हाँ, लेकिन जे इस तरह है। अरे मारा दलिद्र रहन। राह जब हम बियान जा। जाऊ, उनका समझा देहू का पैसा हम लइके आऊ हुआं से। और अगर हमारा मूड खराब हो, फिर हम रिश्तेदारी न देखब, बता देते हैं। हमारे जहाँ मान सम्मान की बात आएगी ना, फिर हम कुछ न देखब। और का? हाँ, बिना पैसा ले पहले बात लौटबे न करब, चाहे जहाँ से हमका दे। बांध के घसीट के लाऊ। दिखाए ना जब जाओ। हाँ, तो देख ले, हाँ। हम देहे यही पैसा तो ओकर लेऊ जानित है। हाँ, तो जा लगी, जा, हाँ। ये मूड जिन खराब करा। बस। यही देखा हो। अरे यार, ओकरी जैसे मतलब कौनो फर्क ही ना पड़ता है कि का लाया है कि ना लाया ही। मतलब ओसी जैसे कहा थी ना कि एक आदमी होत ओका कुछ दुआरे गए, कुछ आदमी के शर्म लागत है, लेकिन ओकर माने जैसे कुछ भवे ना, जैसे कुछ खाए ही चला होई, गलती होई, हाँ। खर्चा होई, उधार का। नहीं, नहीं, वो सब कुछ ना है। काहे? हमसे कहा था, हम कहे, "कहा क्या पैसा हुआ?" कहे, "नहीं, कुछ ना साढ़ू भाई, एक जने के 20,000 उधार ले रहे, आए 10 दाम मांगे, मुँह न बहा दी।" हमें कौन मन से दुआई है, दूसरे के पैसा लाए, दूसरे के और ओकरे बाद तो हम कहे, "और?" कहे ना, "उ ले रहे दुई जने को ना दे दीन है।" हम कहा, बहुत ताव करेन, हम दइ दीन। हम कहे, "और का?" बात बा, लेकिन हाँ? दूसरे के पैसा ना देता। ता नहीं है भाई, वह ना होत ना, लाते से लतियावा जाते। चला जाए तो कल कहत यहाँ लेके आवा, हाँ, जैसे तो कल यहाँ हम कुछ ना जाने, कल पैसा लेके आवा बस।